में यही तब सारे साँड़ से परेशान होइ गए। तो कचर के बहाय दिन, कवन का उपाय करी जौन साँड़ बारी सारे कचर न पावे। कुल देखत ही, कुल आलू इतना है, सब चापर कइ गए सारे। जब गेहूँ मारे हैं, एकदम चापर कइ दीन हैं। कौनो दवाई छिड़की क्या? मारे हैं, सब चापर कइ दीन हैं सारे। रह जा, तोरे नील गाय जितना है ना, तोहार बियन जुगाड़ करी, गोबर ले लेई, पूरे छिड़काव करवाई देई। मगर हमरे गोरू नाई है, काव करी? हमका लागल मनई इतना अच्छा। क्यों रे? मगर हमरे गोबरउ नाई है, कहीं गोबर, कहा थन गोबर के जौन है, नील गाय गोबर छिड़क देता है, नील गाय नाई होते। ए मनई करा माता के करा, हमरे कुछ समझ में नाई आवत। चलिए और एक अगवा खेतवा। गोबर कहाँ पाई, हमरे कुछ समझ में नाई आवत है। कैसे बचाव होए, हमरे कुछ और समझ में नाई है। गोबरवा के बजाय भिटवा चला जाई, फिर गोबर मिल जाए। के होता गिने गए तो का हाथ लगाए। ये हमका तो लागत है सब सारे मनई का करामात है। चलो सारे और तो देखी तो के सारे भाई। ये हमका लागत है सब करामात सारे लड़कियन का है। तो सारे एक तो घर छोले नहीं आ गई हैं, पूरा चारों ओर कचर के बहाई दीन है। ये सारे कुल परेशान कर दीन हैं। इतना रोने हमरे का मतलब? इतना रोने के ही हाल है, सारे खेत तो सब्जी बच नहीं पावत है। अब कैसे करी? कौन है रे? कर लगाए यही, एका तोका, एका उचारे करे। कुल बार तो कचर के बहाई देत हूँ कि ये तोहरे गुण आई सब। कहाँ कचरा दही तो जा दिखा जा। अरे कचरा दही का, ई के काट के लइ गया, के लइ गया? का करी? केकरे घर गए रे? क्यों रे? मरलो इतना तो कुल खराब कर देती है। अपने में ना उचारे खिया आई हो उचारे। दूसर के उचारे, हम ना उचारे, हम तो ये उचारत रहे। क्या तोहर दादा का बोल रहे हैं? तोहर दादा? अरे खेत आया है, बस ये आई जो हमारे खेत में कचरा है। एक झापड़ मारो, अपने तुम्हें चली जा। हम बहुत बदली नहीं मारा। अरे केकरे घरे कह रहे हैं? बहुत चपड़ चपड़ बोलती है। कहने बोली, फालतू बोलते हैं। ताऊ हमारे का उचारा है? तो का करी, चल नहीं उचारी नहीं है? कहाँ कचरा है? भाई, ये झोटिया उचार के वह मारब ना। कहाँ मरबा को जाओ ना आई, आया बहुत। ओको कचरा ना है, पकड़ पकड़ बोलता है कब के। केकरे घर कहे रे? तो पहले का बताओ, केकरे घर कहे? का करबा तू जान के बताओ, का करबा? वैसे मारो ना, भाग जाओ, भौजा जौन बोलते हैं, अब वैसे। ए, ये केकरे घर की अड्डे रात में निच्ची फिरकी ऐसा जौन ना, पटक दे उठा के भाई। भाग, भाग ऐसे। बुढ़ाऊ बिन बालू बोला दिन। बोला उनका, ए, उतार केकरे घर के भाई, ये उठा के पटका में नहीं, चट्ट हो जाएंगी ये। बुढ़ाऊ तू पटक बा। वजह बोला दिन, मैं माऊ खदी उठा ले। एक दिन पर ना, मोरे में से को घुसो ना, चला गई। ज्यादा बुढ़ाऊ, बुढ़ाऊ। बस। अरे तू, हाँ, तो का, केकरे घर कहे रे? भले गिरा बुढ़ऊ, भले। भले, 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 भले। आवा। भले, भले। काल, काल की गुर्गी जो रही है। भले, काल, काल की गुर्गी जो। आवा, आवा। आवा। अब हमारे खेतन के खाए करू, तो तोहार हम नसियो बूथ दे पाई। कचरा, कचरा किया कौन हमार? काला से कचरा। मारा, पूरा कचरा ही ढाउका कर दिया। अब दे ना आवा। केकरे घरे कहे ले? उमर घरे से जाबू माई बाबू कह के, अबू हिये मोबाइल लेके हिये बैठ के गप्पा छाँटे यहाँ। अब दूसरे खेत में केकर आउ चरत यहाँ तू? हम चाहो जौन करी खेते में, चाहो बदलाई, चाहो जौन करी, हमार कान, हमार मुँह, हमार मोबाइल, तोसी क्या पाई? आज चढ़ी बैठे, आज हमरे ऊपर चड्ढी फाटी पहने बैठे, दिन दिन पूरे दिखाई। हुआँ तो का हमार पतोहिया गई बा, हुआँ घास छोले। ए तो घासी छोले गुलछर्रा उड़ावत है, आज मोबाइल से बतलात है। चड्ढी पहन के देखता ही नहीं है। पहले अपन देखा, फिर दूसरे देखा कर। मार तो कुल कचर, तू कुल बेदरा नवा नवा फूल लागत बा, कुल कचर के बढ़ाई देती है। चाहो जवन कही, तोसी का मतलब, कुल काट ही नहीं, का खाई लेबे तू? बतलात ही हम फोन केकरे घरे कह रहे थे? बैठे। केकरे घरे कह रहे? तोसी क्या भा? तो आइयो हियाँ बतलाई, हियाँ आई बतलाई, हमार कुल दर्शनीय कचर देत गया। बतला खाई जाई, ला ऐसे उचार बहाव दे, का खाई जाई? ए, केकरे घरे के आई, तबड़ तबड़ बोलत बे। बुढ़ाई जाए लिहाज करते जान गया, ना तो माई ले फरू दे ले। भाग जाओ ना, मोहरा महीना में ही बैठिन जाबू। हमका लगली लूलक पतोह का, उहे उन्हें पतोह हुआ, चपर चपर करत है। और कैसे बजे करबे, कैसे बजे तू? करब जौन मर्जी करब, वही करब। तू का करबे, बोल। आई यहाँ बतलाई, यहाँ बतलाई, आई हम यहाँ बतलाई, आई हम जल्दी नहीं, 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 चपर चपर बोले जी। हाँ, तो कैसे हुर दे भाई? तू, तै का हुर दे बुढ़वा? का हुर दे तै? कैसे करे घर के आई तो। बुढ़ाई। बिहान पूछब, जाते तोरे माई बाप से बताई थे, जाते। हाँ, जा बताए दे, जेकर बताए थे। और फिर ये दिखाई पड़त, मारा भाई को उधार लाग, जोड़ा लाल कर। यहाँ कुछ करे धरे के बा ना। चल, यहाँ। एक तो आजकल लड़के पढ़ाई लिखे के तो है नहीं, ये सारे नहीं करी हैं। ला। ला। चला। बिकोट है तेरे पर। तो ये आई गए फिर रे, फिर ये आई गए हैं। यहीं आवत ही कचरा तुम्हार खेत, यहीं गोली गोला का खेले बैठी है। का बुढ़ऊ, किसी जवान का भो? का सारे मारब ना? ये किसी जाता बुढ़ऊ? ये किस जाता ही रे? किसी जवान? अरे, ये खेलत रहे। आई है पढ़ाई लिखाई। अरे, किसी जवान के देखा। का कर बे? अरे, जाता ही जा दे। किसी जवान देखा रे बुढ़ऊ। भले, भले, भाग गया सारे ना, मारो ना। भले, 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 चल दे, अबे फिर, अबे फिर का चल, फिर का चल। अरे, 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 अरे। अरे, अरे, जौन बाटा ना। बल्ला, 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 बल्ला। किसी बड़ा हरामी है, ओकरे खेतवा तो हिली रो देहु कैसे बिगड़त रहा तो का ना। अरे, का बिट्टी? अरे भैया, जौन बुढ़वा है ना, किसी गवनवा, हमने उनके खेतवा में हिल गिरी ना। इनका दौड़ा रहन, मारे भी दे, भाई, फिर मारे भी दे, मारे भी, फिर दौड़ा रहन। अच्छा, रुका रहा, इस काम ना भेजे, वो देखा ओका कैसे पटाई थे मटा। हाँ, चला। चला, रील वील बना, फिर ओका फंसावा। रुका, रुका रहा, तो ओका क्यों खिसियान, खिसियान ना करे। अरे दास, तो हमारा पक्का साथी है, क्यों रे? का भा? चला, हम तो जाए फिर। काल, काल गुर्गी पैदा ना आई भाई यहाँ, और चिढ़ावत यहाँ, कब से? अरे, तो कहते ना, उनका मरबो करब, कहाँ चिंता लेता है? आवा। हाँ, तू रील बनाई। दादा, हाँ। एक दो रील बनाई ले बना। हाँ। बहुत तोका इंटरनेट छा जा, बता, दादा, परदादा सब देखी। हाँ। तोका पता बा? और ताहे नाती पोता देखी, जो मर गए होई, ना हो, सब देखी। तोका का पता बा? नेट छा जात एकदम। फोटो। जौन मनई मर जात है ना, ना देखत है। अच्छा, जौन ये फोटो बा हमार बड़ा बड़ा। और कैसे? जैसे अमिताभ बच्चन चमकावत है। और का, तू तो एकदम इंटरनेट छा जबे दादा, चिंता काहे करता तू? तो बना, बहुत मजा आ बढ़िया बने। हाँ, चला, छोटे छोटे दादा चलते बनवाए। गनवा हेर ले, ले, कौन बनवा गया? अच्छा। हाँ। अच्छा, अब यही बनाई। बढ़िया। हम तू गाय गाय बनाए हो ना, अब चलो, ठीक है, चला। ठीक है। तीन गिनती गिना शुरू हो जाए। ठीक, ठीक, ठीक। एक, दो, तीन। रतिया में सपना देखिला पूरा पूरा। अरे दादा, रच के बाहर चल, बाहर चल। मजा मिले ना अधूरा। अरे दादा, रच के नाचता, नाचे जा, ऐसे जा, कमर हिलाए जा। हाँ, ऐसे हिलाए जा। रतिया में सपना देखिला खूब बढ़िया, बढ़िया दिखाए। हाँ, एकदम मस्त, मस्त। ये कहा था, ऐसे, ऐसे कमरिया हिलाए जा, तो बहुत निक रहा। ना, ऐसे हिलावा। अब उमर ना रह गई बेटवा। अरे अब हिलत ना, हिलत ना, अब सीधे, सीधे हिलत है। ऐसे, ऐसे हिलावा। चला दादा, रतिया में सपना, अरे दादा, रच के निहुर जाओ, खरा है। हाँ। सपना देखिला, अरे दादा, रच के बाहर ही चला, और बढ़िया है। देखिला पूरा, पूरा कमरी लचकत चला, ऐसे, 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 ऐसे। अब ना, ये लचकत ही जैसे हाँ। उ भवा का कथन सील ही। अब पक्का आम हो जाए, चल नहीं चला, ऐसे बना, ऐसे कमरी हिलाया जाता है यार दादा, तू तो और। कनी कवन गाना लगाए है, एमा कवन हम पर कमर हिले, कमर हिले, कौनो बढ़िया गाना, दुनिया में इतना गाना चला बाटे, बढ़िया गाना दे, करो तो सब देखबो करे। ना, ऐसे, ऐसे पुराने जमाना वाला वो गाना गावत है। अच्छा, रुका रहा, दूसरा गाना है, तो तोहरे बढ़िया, बढ़िया गाना सुनाया। आवा दादा, मिल गया। मोहम्मद रफी उफी गाना गाई दे। अरे दादा, जवान गाना है ना, ऐसे जवानिये से तार करकरा जाए, चंदा काहे करता यार। चलो, मिल गई, मिल गई दादा, एक गाना चलते, तू ना, तोका पसंद ना आई ना? बढ़िया गाना गाया। चिंता मत करो जी तुम, अभी ऐसा गाना लगा देगा मैं, तुम्हारी कमर ऐसे ऐसे हिलने लगेगी। अच्छा, बनो, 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 हमरे पास समय इतना ना है, जाबे हम खेते। अभी मैं बनाता कितना लड़के सारे उजार के बहाई देते हैं। चलो दा, चला शुरू हो जाता। हाँ। आज कमरिया है जैसे हिलाए जाए ना। ना हम हिलाए उलाए ना पाउब, तू अब करा हाली, हमका देर होत बा। अच्छा, चला। अब लील गा पड़ जाई हमारे खेते में। बुढ़वा ढोढ़ी चटना बा। ई कौन गाना रे? ई कौन गाना है? अरे दादा। केकर चाटे रहे रे? अरे दादा, तोहरी नाई गाना लगा रहे जाता केकर चाटे रहे, पहले का बताओ, केकर चाटे रहे? अब हम तोका तो अन्नाथे सारे बुढ़वा के बदनाम कर दीने है। अबे दादा, तोका ना का गाना, बुढ़वा ढोढ़ी चटना बा। तो और जानी कहाँ तू? हम कहते केकर चाटे रहे? तो अन्नाथे बुढ़ापा के बदनाम करे यार। अरे दादा, तू का पकड़ा ढोढ़ी चटना बा, ओठलाली बोर चाटत बा, सारे यही कुल तोका सारे आवत है। तै कहता चलते तोहार रील बनावे। अरे। रील बनावता सारे की, हमके अरे सारे बाबा, तू ना समझता है। भाग जा सारे, नाहीं रहे, बहुते मारब। अरे बाबा, तू काहे ना समझता? अरे तोहार दादा परदादा सब देखी, काहे टेंशन आ रहा है यार, तू बना देता। मैं खेते में जाके बता, कहता चला रील बनवाई, हियाँ ढोढ़ी चटना, निपोर चटना, हमका हियाँ बतावे आई है। ओ मन कौन चटना बा? तू चटनी चाट ला, मन कौन चटनी जा, ढोढ़ी चाट ला। कहे दिन नहीं तो, ए, सारे ये का दादा, इतना मेहनत बना रहे, इतना मस्त मेहनत गाना है, बना रहे। भाग जा सारे। बुढ़वा ढोढ़ी चटना। अब है, आऊ ना। बुढ़वा ढोढ़ी चटना बा। तोका कब्बे सार का तक मारब ना। चाट चाट के चटना बा, बुढ़वा ढोढ़ी चटना बा। इतना मेहनत से गाना हेर के करे रहे तू तो और हम कहते ही बुढ़ापा कैसे ने बदनाम करे है, चारों तरफ ये गाना तो खाली बुढ़वे चटना मिले था, केकर केकर हम चाटे ही। अरे देवरा ढोढ़ी वाला, ये हम कोनो दिक्कत नहीं। ना, ना, हम ये करे दीनी, नहीं मारब ना, भाग जाबे भाई। अरे चटना तो है ही है, उसी तो मन कौन बड़ी बात। भगबे की तू अब ही। का बाबा, ढोढ़ी वाला चटना गाना चलिए, हम का करी, मन हमार कौन गलती। अब जब गाना हम तो कह दे, बुढ़वा वाला, बुढ़वा चटना बा। ए, सारे तो के सब। अरे तो डबल सर मार डार सारे, नहीं। अरे खींच बुढ़वा के नहीं, छोड़। बस। लुंगी उंगी खींच ले। बुढ़वा चटना बा। बस। ढोढ़ी, अच्छा, ना, चप्पल पाए ही, चप्पल पाए ही। अच्छा, जा, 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 जा तू, जा। जा तू। बुढ़ावा, अरे यार, तो का कहते यार, काहे तू चे चे करता है? जा तू ना। बस सारे ही बाहर के मारब। अरे दादा, हे लुंगी तो बहुत निक बा। लुंगी ना धोती सारे। तो का बुढ़वा ढोढ़ी। अरे बाबा जी मार हो। अबे सारे वो बहका के लिए आई रे, हैं? अरे तेरा बाबा। रील बनावत ही। तहार रील बनाए, तहार दादा परदादा देखता है का? चप्पल यार। सड़ाही चप्पल आ के खाना तो सुना ही है। अबे मारा वैसे मुँह न छप जाए बताई। अरे दादा, का कॉमेडी करता है? ये वीडियो बना डाल, थोड़ी पतला हो जा। अरे दादा, फिर आई है। अच्छा, ना आई है। अच्छा, जा। जा।